हाँ, ले मालिक। तबे? हाँ? ये तो हमका लगा है कि एका प्राइस देखे के है कि एका का देखे के है, कंपनी कौने कंपनी के है? अब हमका का पता मालिक, चश्मा कहे रहे, हम लाए ही। चश्मा ना कहे रहे है। तो? एका लगे बैठा ही, चखना मंगाए रहे यार। कहो लाल जी, लाल जी कहाँ बाटे? हियाँ बताओ। का हो बे? का हुआ बे? अरे मालिक है यार, इज्जत से बोलाओ, कहा था का हुआ बे? अरे मालिक, गलती से निकल गया, अब साथे पढ़ा जात रहा तो ऐसे बोला जात रहा, वह ध्यान रहा। अरे जब साथे पढ़ा जात रहा तब बोला जात रहा यार, अब भाई मालिक है। यही सबसे कहा जात रहा पढ़ लिख लिया, तब तो क्लास के पीछे बैठा, कतो रेंड़ी लड़ावा, कतो बोरका लड़ावा। अब मालिक, तुहिन जो बीड़ी पी के बहाए रहत रहा, वो बीन के जला के तू पियत रहा है। अच्छा, फालतू अब ना बोला, बताओ देते तोका हम। केथे बारे बोलाया है? चश्मा लेके आवा। कहो मालिक, अबहिने तोरे आँखी के फ्यूज उड़ गई का? अरे यार, छोट छोट अक्षर रहा, देखात ना, ठीक है। का दी मालिक? हाँ। एकरे मतलब तोका मालकिन धोखा दे दी है फिर। कबे मालकिन तुमने धोखा हमका देती है? जब तोहका देखावे ना करत, मालकिन इतना मेकअप करत है केकरे बरे, दूसरे बरे? पहले भाग, चश्मा लेके आ, भाग। लाल जी, रुका। हाँ मालकिन। कहाँ जात है? इहे मालिक के चश्मा दे। का करिहा भाई चश्मा होए? पेपर में एक ही हीरोइन फोटो आया है ना, तो वह देखात ना सही से, वह मंगाए चश्मा होए। कहाँ बाटे ना? बैठा हम। रुको, मैं इनको बताई। ले मालिक। अब कौन या हीरोइनिया जौन तू देखे बिना चश्मो मंगाए है? हीरोइन? हाँ। कौन हम हीरोइन देखे बिना चश्मा मंगाए? ये नहीं लाल जी तो कहे ना मालिक चश्मा मंगाए हैं हीरोइन देखे बिना। कबे कौन हीरोइन हम देखे बिना चश्मा मंगाए तोसी? अरे मालिक, नहीं देखे बरे मंगाए, जौन चपक के फोटो खिंचाए हैं। अरे तो हम चश्मा मंगाए पेपर पढ़े बिना, हम यहाँ चश्मा मंगाए हीरोइन देखे बिना? का मालिक, मतलब हमका फंसावत है? अरे यार, अब भाई तू हमारा बचपन का दोस्त ना होता ना तो धक्का मार बाहर निकाल दी, समझे कि ना है? हम चश्मा मंगाए यार पेपर पढ़े बिना, और तू का ऐसे बताए दे यार हीरोइन देखे बिना है? तो जरूरी है तू इहे देखत रहा, औरो पन्नो पलट सकत है। अरे हमार रानी, तू कौनो हीरोइन से कमिया है का? जौन हमारी दिन आई है, हम पेपर एक हीरोइन देखब? चला सब छोड़ा, ड्यूटी ना जाता है का तू? आज मौनी अमावस है, आज हमारा ऑफिस बंद है। तो चला फिर महाकुंभ नहाया आवा जाए आज। मतलब एक दिन छुट्टी मिला है, तहीं आराम करे बिना, और तोका हम चली घुमाए लाई। मालिक जाई, हम घुमाए आई। कबे तोका कोनो काम नहीं का? ना है, काम बहुत रहा, लेकिन हम सब सुबेरे काम कर ली नहीं घरे के। हुआं के ना हम कहत है, हियां घर कोनो काम नहीं ना। अहे मालिक। अहे मालिक। अरे तू कहले है ना। मतलब हम मालिक हैं, घरे काम करी हैं। जा देखा कोनो काम होगा, काम का, ठीक है। आ कुल लबलबान ना रहा कर तनी के। ए, हियां बा। ई चश्मा तनी ओलर ये होत या, लतो तो धई देत या। मारे हैं यहाँ उठे निशान धई दे या, धब्बा धब्बा हो गया है कुल। अरे तनी साफ कर ले ना। जा। ऐसे कतो ना लियाई जाते ना, आज कहत रहे छुट्टी रही तो आजो ना लियाई जाते। बस घुमाए न तेज रहबू। बिट्टी, तोहरे जुआँ बहुत ज्यादा पड़ गए हैं। हाँ दीदी, सब कहत हैं जेकरे जुआँ पड़ी रहत है ना, हाँ, उ बहुत पैसा वाला होत है। हाँ, सुने तो हमहू वही पुरनिया लोगन कहत हैं ऐसे। कहत ही मालकिन, हमहू बहुत गरीब घर से ही। तो का करी? अरे, एक दिन बरे हमरे लगे पहुँच जाती त हमहू अमीर होइ जाइत। कैसे इनके तोहरे लगे पहुँच गए तू अमीर होइ जाबे? अरे मालकिन, जुआँ ना हमरे पड़ गए ना। तोहार दिमाग ज्यादा खराब होइ गया है। कपड़ा टारा था, टार के चला जा चुप मार के। बात सुनाए आए हैं हियाँ। अरे चल तू पानी भर, तू नहा ले। तब मालकिन हम कही का गंधात है। लाल जी है, कह दिन यार तू फालतू ना बोला करा, ठीक है? तू ज्यादा मूड़े पे चढ़ जाता है। और जा घर में नहाए ला तो। नहीं, चला नले में नहाबो। चला उठा जल्दी पानी भरा। चल आवत है बिट्टी बाई हेरित फिर, हैं? ले नहा, हम तौलिया लेके आवत है। अरे एक दान सब ले आवा करा। हाँ तो नहा, हम तब भरे में आई जात लेके। हाँ, लाल जी। हाँ मालकिन। तोरे मालिक नहात हैं, नलको पिए तौलियो देवा तो। तनी यार, पिठिया के मैलिया छोड़ा दे तो। ई है मेरी गुलब्बो, तोहार जब ई नरम कलाई पकड़ी न, त ऐसे लागत मखमल की जान ला रुई अटे। मालिक है, हाथ छोड़ दे, नहीं त इश्क भूत वहीं सारा उतार देब हम। लाल जी, तू का करता है यहाँ? मालकिन नहीं पठाई, कहीं एक ही गेंडा नहाता जाए, मैल छुड़ाई दे। लाल जी भाई, मार देब ना, मैं भाग जाए। कहाँ मालकिन नहीं बुलाओ तो था इनको हम भेजा उनका। ई बताओ, लाल जी के हाथ पकड़ ले रहा का तू? पहले ई बतावा के उनका हियाँ भेजिस है? हमहिन भेजे, हमरे my phone आइ गए रहन, बतलाए लागे, उनको कहे ले जा तौलियो दे आवा। अच्छा, मतलब पंचायत घर से फोन आइ गए रहा, तू बिजी होइ गए रहे होबू। हाँ, तो फालतू ना बोला ढेर के। बतावत यह है। तू तो जहाँ देखा तहाँ तोहार रोमांस चालू रहत, बतावत है। जरूरी है सब देखाउटिन में रहे का? अरे तब का करी अब? आँखी में साबुन लगाए रहे का, अथी पकड़ लीन, देख ना पाए ओका। चला अच्छा ठीक है, नहाए लेवा, चला अब। दीदी, 50 ठे रुपये दे दे। का होई बिट्टी? कुछ खाबै। अच्छा, तोरे जीजा के जेबिया में जा निकाल लो, कहत ही। बुआ फोन के नहीं, कतना ही घरा जाबू तू? उनका करे दे, हम जाबो अब ना अबे। काहे का? जब हुआँ रही थी तब बहुत बोला थी, और जब कतौ चली जाती फोन करे लागत थी। ई बतावा बाटू, तू ही न अकेले तो और के का बोली हैं? हाँ, लेकिन अबे हम ना जाब। चला ठीक है, जब मर्जी कहे तब जाऊ, जा ले ला पैसवा। तो ये कहाँ झाड़ू लगावत है? हाँ, जा बहरे लगावा। दीदी, ये 50 रुपये ली नहीं और रख दी नहीं वैसे। चला ठीक है। कहत ही दीदी। का बाटे? दीदी, जौन नौकर हन। हाँ, का भा? उनके ऊपर इतना भरोसा काहे करत हो? का भा, काहे ना करी भरोसा? जीजा क जेबी में इतना पैसा रखा रहत है, मान ला अगर निकाल उकाल लेहन तो? नाहीं, वो बहुत ईमानदार हैं, तोरे जीजा क दोस्त हैं, नो जानती है कि नाहीं, बिना उनका रखा का बाटे घरे में। वैसा कबो करिहैं ना होए। अच्छा। हाँ। और अलमारी वैसन रखे रहत, बतावा, कबो खोल ओल के कुछ निकाल लेहें तब का होए? ना निकरिहैं, बहुत दिन से यहाँ ऐसा कबो ना करे हाँ, तब कैसे कइ लेइहैं? जा तू जौन मगावत हो मगाइ ले। ठीक है। का हो अखिलेश बेटवा? जय राम काका। जय राम। और बताओ काका, कैसे चले? अरे बेटवा, कुछ मंगावा पिए खातिर। लाल जी, अरे कुछ लावा यार पिए बिना जल्दी। और काका बताओ, का हाल चाल है? ठीक है भैया, आराम है कुछ। चलो ठीक है। ले मालिक। ले काका पिया। अरे बेटवा, एका ना कहे चाहिए। तो? अरे कुछ बोतल ओतल रखे हो, खंभा में दारू पियो ना, मतलब। ओहो, शरीर में दम ठेकान नाई न, दारू पीहैं। यार काका, तोका हम पियाई, काकी हमका गरियावत ही, कहत ही यार, तू हमरे उनका मारत है, बर्बाद कर देता है। अरे भैया चुप रहता है, धीरे में बोला यार। लाल जी। हाँ मालिक। जा हुई अलमारी में है, नीचे निकाल ले। ठीक है। कहो ए। हाँ? का भाई, कैसे बैठा है तू? का भा मालिक? कैसन बैठा रहा तू? यही से तो। का दिमाग उमाग सही है कि ना यार? अरे मालिक हम है कि तू है? अरे मालिक, भूल जाई, उहे हम सोची आवत है, दोस्ती रही बरे तनी भूल अरे जाई। दोस्ती जा तो आज तेल ले यार। अब भाई हम मालिक है, तू नौकर है, ठीक है कि ना? कुछ इज्जत पानी करा करा। दोस्ती यार मुड़वा पे चढ़ जाता है तू एकदम। अब ई सब का बच्चा भाई जाता है तू। हथवा में डाल देता है, ई निपोरवा के तमीना लगा है ई। अरे वो तो सो बरे वैसे रखा रहत बस। अरे तो भैया यहीं से निकाल के खा लिया। अच्छा जा तू लेके आवा। असल में काका जानता है? हाँ। हमारा बचपन का लंगोटिया यार है। अच्छा, दोस्ती रही पहले। बहुत तगड़ा रहा, यही से हमका परेशान करत रहत है। भाई, वह पुराने जमाना की दोस्ती पकड़े हैं। हाँ। तो दोस्ती में जैसे करे होबे, वैसे करता है। ठीक है, हंसी मजाक करत, बहुत कॉमेडियन है ना। अच्छा। ले काका, तब तक एक पिया। हे दीदी। का भा? वह अलमारी खोले बाटेन तोहार। के? लाल जी। चला, चला, दिखाई, चला। का करता हमरे अलमारिया में? चला देखी, बताई। पता नहीं। कहाँ बाटन? हियत ना आया है। दीदी, अबे ही रहन है। अच्छा, एक काम करा, चला पहले तोरे जीजा से बताई तो। चला। और काका? बढ़िया है। चला, बढ़िया चाही। का हो लाल जी, लाए ना का? अरे यह बा मालिक। यार, बड़ा समझदार और होशियार आदमी है तू। अरे तो मालिक, तहर लंगोटिया सलवार, ओ यार रही ना। ना, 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 ठीक है। ये बताओ, मालकिन देखित ना? नाहीं, कहाँ देखी, गए जल्दी से खोल ले। ये बताओ लाल जी। हाँ मालिक। तू हमरे अलमारी में का करत रहा हा? कुछ ना मालकिन, के देखिस? बतउबे गा रहा कि नाहीं? नाहीं तो। हमरा बिट्टी त नहीं कहत यहाँ। मालकिन, ये खुदे चोट्टिनिया है। का चुराई तहार? हमार दिल चुराए है और का। तनिक होश में रहा तू, और सही सही बताए दा, गा रहा कि ना गा रहा हुआँ? अरे सफाई उफाई करे के रहा होए। तो अलमारिया में कौन सफाई करिए, कौन कूड़ा धरा है हुआँ? हाँ, और का भाई, अलमारी में का करे के रहा, कौन सफाई करे के रहा अलमारी में तू? हैं? कहाँ हम गए रहे यार अलमारी में? और सही सही बताए दा का करे गए रहा, नहीं ठीक हो ना होए फिर। अरे ना देखे वही ढंग के बतावत यहाँ झूठ। हाँ, काहे से अंधरा नहीं है, उनका दिखाए ना, ना। हम देखे हैं। तू देखो अपने आँखी? और का है, कुछ चुरावत रहन। हमार बहन झूठ ना बोला, समझे? कबे? तै अलमारी में का करे, का चुराव करे हुए तै? यार, हाँ? मालिक सब जानता है तो का करे? अरे तो भाई फिर भाई मारे से रे भाई, ये का सही भाई? काहे मारता है बे? ये का बात बे, हैं? अरे मालिक, चमड़ा जी भा निकल गए। पहले सही से बताता हूँ, हमारे मेहरारू कमरा में करे ना, अलमारी खोले रहे ना। हाँ, गए रहे मालिक, खोले रहे। का करे हम करे, हैं? का करे करे हो? मारा भाई। मालिक, ये जो मंगाए रहा है। ई बतावा, तोका डॉक्टर रोके रहा ना, तोरे सर्दी भया का सब जिन पे आ। अरे, डॉक्टर तो कहे रहा कि हाफ ले जा करा। हाफ लेक ना कहे रहन, भाफ लेक कहे रहन। और इतनी चुक्की बा का तुहिन पे रहा होबे ना? अरे हम अपने बिना ना मगाए, काका हैं जो इनके बिना मगाए ही। काका के पिया दा, अगर तोहका पियत देख ले ना, त खैर ना, नहियो जान ले। ना, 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 हम एका हाथ ना लगाउब। सही में हम हाथ ना लगाउब एका, ई चीज का। जा। अब आज के बाद अलमारी में खोले जाया जिन। मालिक, इस तरह हमका फंसावा जिन कर, तो बताइ देत है। ये कुर्सी मारब फोड़ गया बे। तोहका आँख मारत है कि झूठे न मारत, तोहका हम मारत है तो हुआँ आया। हे या, ते तीस मार का बनता है, देखावत है। हम कहती आँख मारे जात है, तो हमहू तो मारे जात रहे। कहाँ खुली है रे? अरे हे, खुली ना रे, मारे तो। या, ओदरिया, ये, अबे यार। चल, पट्टी बन्हा। मार देते ही खुल जाती है, जाना लोहा या। आज बाद आपे जाके ला लिया, समझा? अलमारी हम ना खोलब। केथा बिना तनख्वाह लेती है तू, हैं? अलमारी खोले के देते। मतलब जौन कहा ओका सुने के पड़े तोहका। ना, ले। जा भाग के चखना लेके आवा। चला काका किनारे, अड्डा पे चला। कस बिट्टी, कहाँ तू अचक्के में? दीदी, हमका माई के बहुत याद आवता है, पता नहीं क्या है आज। अच्छा, तो जात गया मतलब आज तू? हाँ। तो रही हो तो दो चार दिन और। अब ना रहबे, अब फिर कब हुआ तब रहब। अच्छा ठीक है, खड़ी रहा, फिर हम आवत ही। भैया, पैसवा हम धरे रहे, का होइ गया? कतौ अंतर टार के धइ देहन का? जाई देखी, पूछ ले जल्दी तो। ले उठावा। अरे चखनवा तो आवाज देबे। कहे ओका चखना लेके आओ, पता ना कान क्या करता है। भूल गया होंगे कतो। ले मालिक। तबे? हाँ? ये तो हमका लगा है कि एका प्राइस देखे के है कि एका का देखे का कंपनी, कौने कंपनी के है? अब हमका का पता मालिक, चश्मा कहे रहे हम लाए ही। चश्मा ना कहे रहे ही। तो? एका लगे बैठा ही चखना मंगाए रहे यार। मालिक तो कम देखात, हम जानत रहे चश्मा का है। हाँ, है का, हम पियत के का देखब ना हम, चश्मा लगाए के। मुहना में जाता है, कतो अंते जाता है। बांध लेबे पगड़ा का, का सुनाबे न करे कान में। एका कनवा खोले रहा करा तनी के। कनवा खुला है। खुला है तो फिर जा लेके आवा। तनी देख के लेके आया। देखा था, एक एक नौकर हाँ। दिमाग न हो एको पैसा के इनके। अरे यार, एक चीज तो भूलिन गए, चली मालिक से पूछ के आई। अखिलेश बेटवा। हाँ काका। तोहार मालिक झंड है एकदम। के झंड है? ओ, मतलब नौकर। यार काका यार, पिया ना, नशा तोहरे पहले होए लाग यार। अरे यार बेटवा, ध्यान से उतर गया है। ध्यान से उतर गया है। मालिक। हाँ, तो क्या? हाँ। नमकीनिया मूंग वाली लाई, पंजाबी तड़का लाई कि सेव वाला लाई? एक काम करे कि हलवाई बुक कर ले, पूरा लावा ही छान लीन जाए गुरु। अरे तो बतावा ना कौन वाला लाई? नौकर है, निपोर है यार, मारे यार, दिमाग खराब कर दे यार। यहाँ आए है पूछे पंजाबी तड़का लाई, निपोरा मदारा लाई। अरे भैया, कौनो ले आवा तू। आए यहाँ बड़ा संस्कारी बनता है, यहाँ पूछा ये। इनके अठन्नी भर के दिमाग ना होए कबो। एक एक लंड यार, का बताई यार। अखिलेश बेटवा। भाड़ में जाए बेटवा, काका चुप रहा, ठीक है। अरे कहते हम भाई बैठ गया गिलासवा में। तोरे तो वो और का थी। ले मालिक। कहाँ मिली ये भाई की? मालकिन की चोली, ऊ, चोली में का दी, झोला में, झोला में। फालतू जवाब ना है गुरु, जाने रहा। ये जिन भूला का होती कि का होती, तू नौकर है, कुछ भी बोले लगबे, मालिक ही। अरे पिया मालिक। हाँ, पुरानी दोस्ती भुलाई गया भाई। बोले के सहूर सिखा तनी के। ले। ले उठावा। कोरवा में पसरिया ना पहुँचत होता। तोहरा बनाई? ना है, हम पियब ना मालिक का सब। काहे? हाँ, चखना में बराबर साथ देब। ना, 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 हमर साथ रहा ना देगे, ठीक है? अब बचपन में जौन तुहूँ तो काफी टूटी फूटी बीड़ी पावत रहे, साथे साथे करत रहे हैं। अरे तो अब ना पी, छोड़ दिन। बस हम खोक देई काका, टेंशन न ले। ई बता बेटवा, तोहरे खांसे हमार बीते कि हमरे खांसे हमार बीते? का यार काका, तो आए हेल्पो करे, ऊपर से तउआतो आ तू यार। अच्छा, एका मतलब तू खाबे तो हमार पेट भर जाए। अच्छा चला ठीक है, सब बात छोड़ा, ठीक है का नहीं? पहले लगाओ ओका। लगाओ ना, एक तू पकड़ा। काहे का? अरे पकड़ के हमका पियावा यार, मेहरारू से वादा करे कि हमने पिए। पियावा। एका मतलब हमका मरवाबे फिर? ए यार। पियावा यार। पियउबे? रह जाबे तनिके। अरे तो हथवा पिठिया में धरा, ऐसे पियाए द्या। अब अपने हाथे पी लेबे ना। मालिक, चखना रहा दे, हम खाई लेते हैं। तू पे जा चखना, हम खाते हैं मालिक, कोई टेंशन जिन ले। लंगोटिया यार है, फायदा उठा लेना, तोका बताए दे भाई हम। का मालिक? चखना के किया है? चखना का भाई होत है? तू तो कहे हम शराब का हाथो ना लगाउब, का बाटे पियत है तू? कसम उड़ान झल्ले की अपने हाथे से एको ना पिए, ये काका पिया है हमका। ये बिना घर से इतनी दूरी आए बाटा तू? नहीं, हम ऐसे न चला आए थे। हमार मूड़ो खराब होता, इहो जान ले। और बताओ, पैंटो में जौन पैसवा धरे रहे, का होई गवा सब? पैंटवन में रहा, हमका ना पता। पैंट में पैसा वैसा नाहीं बा, तू पी ले हा, तोहरे चढ़ के बाटे, कतौ अंतर टार के धरा, तोहरे ध्यान नाहीं बा। नहीं, मेरी गुलाबो, वही पैंट में रहा पैसा, हमका नहीं याद है। हुआँ ना बाटे, हमरे बिट्टी जाए लागी, हमके विदाई दे दी गए, देखत ही हमार पैसा वैसा ना बा, एको रुपया। कहाँ बेटी गई? हाँ, गई। हमका लागत है, अगर तू कतो ना धरे, इन्हीं के ऊपर शक होता है, इन्हीं कुछ करे यहाँ पैसा। मालिक देख ले, हमरे ऊपर चोरी के इल्जाम लगावत, हम पैसे से चोराए हैं। लाल जी साहब, अलमारी में तो का करत रहता है? आए बेटवा। मालिक, ये बोतल मंगाए रही, लाए बस हम। आए नौकर, शांत रहो। का? बेटवा, एक ठे और। काका, ज्यादा ना है। चला घरे, पहिले तो बताई तोहका हम। आप पकड़ा। ज्यादा चढ़िया ना, चला घरे तो वहीं उतारी तो आए हम। नमकीनिया चबाई ली हम। अब हम बहा देब, खेतवा में चली जाए नमकीनिया तो है। दे दो नहीं काका के चबाई ले। काका के पियावत हाँ कहे नहीं। हाँ, यहाँ अपना यहाँ चौक है। तू जो हम और है, तू जो। ये, बेटा तेंदू का। अरे यार, ये। अरे, ओकर बहावा चुक गया है। हाँ बे, हम दारू बाटे। है ना यार। मूड ना खराब करा। हम जाते काकी साफ करे। का काकी साफ करे? नहीं, चौकी साफ करे जाते हैं। एक डंडा मारब बेटो तोका हम। गोबर बोलबे तो। चला, चला यार, सब।